जय राम प्रधान। जय राम। और भैया बिगाड़ू, का हाल है? बहुत दिन बाद दिखाई पड़े। बढ़िया है, गए ना घरा। अच्छा, अच्छा। तो लइपरा बैठी रही वहीं। हाँ। तो पूछन कहाँ गए प्रधान, तो कहिन गए हैं चाय पिए। कहाँ बैठी रही हो? दोरवा पे यहाँ। और तनी लइपरा का समझाए देउ तू। का समझाए? झुआटा फुलाए वही चौकी बैठी रहत ही। अरे कसम से बताइत है, यही कहती दो तीन चक्कर झगड़ा भवा। हाँ। नाई मानत ही भाई, उ जैसे नए किस्म के लड़की ही है, कुल जमाना में यार का। अरे तो कवन में तोहर मेहरारू ही कि तोहर कहा नाई मानत ही भाई? नाई मानत ही, का करी, मार डारी? नाई मार डरबो तो बात जाबो। ओकरे नउवे से मैं जैसे समझ सकत हो तू, लइपरा देवी। लइपरा देवी। नउवे कुछ पता है, वो बच्चा ला नहीं पहले से हम जान। अब ये कुल ना कहो ना उचित परत है, देखो सब बैठा है समाज में है, ठीक है, ये अरे सब तो का कहा था? मने कोनो हम आप सब, आ सब तो बात बोलेन भैया। ना तो तू काहे बच्चलन कहा तो भाई? अब जैसे ओकरे चलौआ से बताई थे। काम बताओ भाई। छोड़ो का कुल। वो आवास आवा रहा। कहाँ आवा है? कहाँ आवा? हाँ। अरे ओकर फार्म भरा जात है। हमरे जानकारी में तो ना आया हो भाई। अरे चार पांच जने बगल वाले मौजो भरिन भैया। हाँ। तो हम सुन पाए तो हम कहें जाए हमहू कह दी। प्रधान से हमरो भराए दिए भैया। न तो तहार तो हम कहे रहन वही लागे प्रधनिये में कि कराए देबे, तो तहार अगले प्रधनिये में कराए देबे। 5 साल प्रधानी है और जिताओ बस कराए दी, कौन ना इहिन कराए दियो। बा, यम्मा ना कराओ। ई का है? अगले वाले में लोहिया वाले में कराए दियो, तहार ढेर मिल जाई। उ लोहिया पोहिया ना, इहिन ठीक परी। तब का बताई, छह जन का रहा, करवाए दिहन यार, जबान दे दिहन छह जन का। क्या का जबान दे दियो? अब छह जन का रहा, छह जन का दे दिहन जबान। छह में हमार नाई है। ध्यान से उतर गए हो। अब जब इलेक्शन आवत हो तो ध्यान में रही थे। तब वो तो रहता है भाई, जैसे गर्ज रहता है हमार तो इलेक्शन में तो रहा ही परी। हाँ, रात रात दौड़ाओ के तो बिगाड़ो है। और कोनो काम आवे फायदा वाला तो बिगाड़ो भुला जाओ। वो तहार एहसान हम मानित है भैया। तो यही मेरा एहसान माना जाता है। तो कही तो है कि अगले प्रधनिया में जिताओ, बस तुम्हें कराई दिया। अगले प्रधनिया तक जीत और मरी कौन पता है? नहीं रहबो जिंदा, हम गारंटी। बहुत कसम से बहुत जालिया तू प्रधान हो, किन मान लियो। अब बिल्कुल ना कहो उल्टा सीधा, ठीक है? अगले में करवा दे, जब जिता दे। ना हमें चाहिए अगले में। तब कहाँ से करवा दे जब छइये ठू रहा भैया? छह मा रहा तो छह मा हमारो तो चाहिए एक ठू। जब जाना रहे हमार पोजीशन की बहुत स्थिति खराब है। नहीं, नहीं, बहुत गिरा क्वालिटी के आदमी है भाई ना। हमसे गिरा क्या है मौजवा मा? क्या है? हाँ। अरे तोहरे तो बना है फरका छाए हो, बहुत जने तम्मू तान के रहते तब का वो तान के रहा। वह बुदुर बुदुर चुआ था जो कटरी बना है, और फरका वैसा धरा है जाल विद्या तो की। भैया, ऐसा तो ना हो पाई। ठीक है, कौनो बात ना है। हाँ, हाँ। हाँ, जाई थे अपने घरे। चाय वाय पी लियो। धरे रहा अपन चाय, हम घरे बनवा पी लियो काली चाय। इनके सबके परपंच हम केतरा केकर काव करवाए दी, दिमाग खराब रहत है। अब केकरे ऊपर विश्वास करे? इतना हरामी है, जब वोट मांगे के रही तब रात बिरात बिगाड़ू दौड़ाए रही हैं, सार पियलहर हाथे अब धरे रहे। आवाज एक ठो आवास के काम आवा, जुरते ठिंगा दिखाई दिहिस। रुका रहा ये सार, इनके तो अब का बताई हाल, बगैर कुछ कह दिहा, हमरे जीव मा कलनाई है। खाना रखा होई तनको रे। कहाँ सवेरा तनिका भर बना रहन, खतम होई गवा। अरे तो नाप तौल के बनावत ही, भूख लाग रहा था दोपहरियों में यहाँ। का करी? और भैया का हाल? अरे ठीक है बिगाड़ू भैया, का हाल है? बढ़िया है। अच्छा अच्छा, बढ़िया रहा चाहिए यार। तो आज ऐसी कैसे हमरे घरे चला आयो? ऐसे गया ना होटलो। अच्छा अच्छा। अरे वो जौन बिलान दसवा प्रधानवा ना है, हाँ, हाँ। बहुत दोगला बनाई है भाई। अरे नाही बाबू, कौन बात करत हो? मने उनके इतना बढ़िया आदमी क्या है? ओकरे इतना हरामी आदमी कोई नाही है। ना यार, यही मेरे ना बोला करो आप सब। हमरे सामने हाँ। ओके अच्छाई तनी भर ना बतवायो। काहे, कुछ कह दी का? ऐसे, हाँ। तो भवा का है? रात रात भर वोट मांगे बिगाड़ू दौड़ा रहे। अरे वो तो अपने आंखें से हम देखे ने भाई। हाँ? कई चक्कर हमरे घरे आवे। जवाब दे दी तो। जवाब दे दी? हाँ, और बहुत कुल काला काटी किया है। अरे तहार जबान काट दी तब तो जान ले बेकार है हम भाई। लोगन काम तो सही करा थी नहीं। लेकिन हमार तो नाहीं कुछ बगदाई सी भाई। अरे वो एक ठो अपलोड किया हन। कौन ऐप्स हुए हो? ई ग्राम स्वराज एप्लीकेशन। देखिए तो। हाँ, देखो, तू पढ़े हो। कितना दोगलईपन किया है। रुक जा, रुक जा, देखे थे हम। बोल लियो। वह जौन पोखरवा वाला ठो बजटिया नहीं पास भरा 9 लाख के, ओकर तो कमवे नहीं भवा, बजट हियाँ पूरा पास बाटे। सब पैसा निकाल खाए लिहिन हो। रुक जा, रुक जा, और देखे तो इनके घपलेबाजी। वाह, दे तोहरे गाँव बगले जौन चकरटवा ठो नहीं गई रहा, हाँ, हाँ। वो बजट निकाला कहाँ खड़ंजा लाग भाई। अब वही कही तो देखो इनका करामात। पता नहीं कितना ओकर। अब लइपरवा देखो। अरे। ये काने निकुना। हे, तू तुली अरे जाने का बिगाड़ो भैया, तू का बताए थे, काव काव गिनाई में बहुत कुल घपला किहा बाटे, कितना बजट पास भवा देख लियो तू। हाँ। अपने आँखें देख लियो। एको काम भाई? कुछ नहीं सार काम अगर किया। कुल कमावा तू ग्राम सभा में लगाए देते हो, हाँ। चमक जात मौजवा। भैया बिगाड़ू। हाँ। अब इनके चाल चलन पर तो वोट नहीं दिए लायक भैया। बिल्कुल नहीं। मने हम बताई थे चल चल के। वकर सिर्फ मीठी बाणी है बस। हाँ। और काम एकदम दोगलेपन वाला, ये तो आज हम जान पाए यार। वोट लियो जनता से। हाँ। और बजट आवा जौन अपने जेबे में धरो। प्रधनवा का काम है ना, हाँ। चुनाव एक महीना बचा तो दौड़ के गोड़वा से पकड़त है। अब की हम पेशाब करे ना जाब उनके साथ। और ये हाल पर तो हम लागत हो अपने गोड़ अपन पकड़वावत होई सबसे। हाँ, भरि पान भैया, उन्हों से हाथ जोड़ के आयन है और तुहूँ से हाथ जोड़ित है। हाँ। वोट अब होका ना दिहो, कुकुरे बिलारी के दे दिहो। अरे भैया, हम कोनो गड़हा में बहाई देब, लेकिन वका वोट ना दिया। अपने दुल्हन से कह दो ना। अरे, हम नाहीं देब। दिहे ना रे वोट। ना। नहीं हुआ, एक चुप्पे से मोहर मारियो, बताइबे ना कर हम। हम नाहीं जब उन्हें वोट हाँ, तो बताई दी था, अगर कहूँ जान पाए तो मरबो करत हो का। हाँ। और जब केहू और मिले हमें, उन्हों बताई दे। हाँ, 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 ठीक है ना भैया? ठीक है, जाई थे तब। बड़ा हरामी है प्रधनवा रे। हरामी तो है ही, हमें पहले से लागत रहा। यह एप्लीकेशन बताए बताए सार का ना लौड़े मिला दिहन, तो कहिन मिलान दास कि कौनो आदमी रहा, जब तक इन्हें हराए ना दियब, जब तक का बताई हाल ना बदल दियब सार के। का करती भैया, घमाव में बैठा चिरौजिया? का करी भैया, एक ठो ये देखो फूस है, वही में गाय गोरू बांधे हन। और भैंसिया का की है? भैंसिया बियर दिहन भैया, कहूँ बांधे जगह ना है, अपना वन्ने जगह ना है, देखो घाम में खटिया बिछाए बैठा हन। तो प्रधान से कहा दे दिए? प्रधान से कही। वोटवा तो दिहो रहा, मने बड़े होते। भैया जब वोटवा दिहन ना, वादा हमसे किहिन ना। आज तक किहिस एको काम? कुछ नहीं किहिन यार, कहीं ना तोहर बड़क के कॉलोनी बनवाए, तोहर घर देबे। बहुत हरामी प्रधान है, बिलान दसवा घात प्रधान, तू हेरे नहीं पैबो चार छह मौजम। अब कितना दोगला है। अब वो तो जानी गए भैया, और है दौड़ दौड़ गोड़े पकड़े रहे, आज तक अब मुँह नहीं दिखाए हमरे दुआरे तक। अब बजटिया कुल आवत है। हाँ। अब कुल बजटिया निकाल निकाल खाए लिही। सही हो? हाँ। एक ठो एप्लीकेशन लोड के हम देखी, ई ग्राम स्वराज एप्लीकेशन, देख तो भैया, कितना बजट खाए है। ये ही तो यार, हमरे घरा से फलाने के घरा तक खड़ंजा लगावे के हाथे बजट लिखा है वहाँ। अब ओका देखो, 9 लाख पोखरवा वाला। ये हो देखो भैया, पोखरवा में तो एक छियो माटी नहीं बहु आई हाँ, यार। और पूरा रुपया खा ली। पूरा निकाल निकाल खाए ली। और यही ना, ये देखो, गौवा में भैया सबके घरे सरकारी हैंडपंप लगवावे के दिए है, वहाँ देखो पूरा लिखा है। एको लाग है कहूँ? केहू घरे नहीं लाग है यार। अब का बताई, वोट देबो? वोट देबे? यहाँ तक कि गुतवे निकाल मारा बन है। हाँ, तो बिहान चल चल बताई थे सबके घरा। बहुत बढ़िया काम तो यार। हाँ। बना लियो है। सबका बताई, जब किसान रहा वोट मांगे तो बताई। आवास आवा रहा राज के बात ऐसे बताई थे। हाँ। और सार छह मनई के जानी के का दवाई दिहिस। ओकर क्यों? हाँ। बहुत खास हुए, जे एक दवाई सोई। हमसे खास के है? तब तू भैया पिछवा पिछवा घूम रहे। तो हमें छाड़ दीस, कही सबकी वो क्या निकाल लो, यहाँ का होत है रे? लोहिया? हाँ। एक ठो 1 लाख 20 वाला आवत है। हाँ। और एक ठो 3 लाख 60 वाला आवत है। तो के जानी कब आवे? मर जाइए बिगाड़ू तब आई हूँ। तब 3 लाख 60 वाला लोहिया, वो तैबे हो तू। कुछ नहीं मिली, खाली आशा दियत है वो। हमें 1 लाख 20 दे देते तो हमरो हाँ। बन जात, लेकिन अब का बताई। लिहो मोबाइल जब ऐसे ताको कौआ घात। ताकब अब का। जाइत है। जाओ और केहू बताई दो। हाँ, वोट ना दिहो बस। हम ना दिए भाई, हाँ। करनी वोट हम सार का दिए भाई। ठीक है तब। का हाल है चाचा? बढ़िया है भैया, अपने का? बढ़िया है। का भगोड़वा ठिकान के ना है? ना ठिकान। कहाँ रहे हो तो घाम भटकत हो? गए नहा बैठे काम से दौड़ा हम। अच्छा। हाँ। बैंक वैंक गए रहा का? बैंक में ना गए ना। हाँ। ई काहे बंगलवा है रे तुअर? अब वह बतिया ना कहुआ यार, जब जानत हो गरीब दुखिया आदमी। तो आवास आवा है तो प्रधान से नहीं कहे हो, तोहार नाई नौवा है हमें। आवा है? हाँ। कहन रहा तब कहा थे कि ना आवा है, हमसे बताई ना आवा है भाई। बहुत हरामी है, कसम से बताई थे। हाँ। हाँ, जतना जने पक्का आदमी रहन, यक के आवास नहीं पास कराइस। के जानी के कच्छा मनई दे दी, थाहे नहीं चलत है। छठ हुआ रहा? छठ हुआ रहा, गए ना मिलन। हाँ। कही छइयो बुक होई जा भैया। तब अपने के गाँव में आस पड़ोस के गरीब दुखिया उन्हें मिलबे नहीं करे। तो बाबा। तब के का दई दी? खाली मेहरारू दीस होई, पक्का बात बताई थे। छिनराग नंबर है। वो तो सबका पता है। यह मतलब खाली मेहरारू छान छान दीस होई। तब बताओ, यही में तब हाँ। तो वोट डाल लो, गड़हम दे दिया गया। गड़हम नाई, अब नाई दिए है। अब कितना बजट खाए है वो? हाँ। अब जान पाइबो तो दांते करे उंगली डबडबो। ई कौन मेर? एक ठो याद है मोबाइलिया मा अपलोड किहन है। हाँ। कहाँ गवा? ई ग्राम स्वराज? हाँ, ई ग्राम स्वराज। हाँ। देखो, कितना बजट खाए है? हाँ, अरे बाप, ई नल वल के आए हो, हाउ कुल एक्को लगबे ना करा। और स्कूल के पेंट करे का रहे, देखो तो स्कूल जैसे भंगार बना है। हाँ। काव काव कुल ही माया है, बताओ। अस्पतालियो तो है। पूरा पैसवा खाए लिहिस, पूरा पैसवा खाए लिहिस। अस्पतालियो का है, पूरा हरदम बंदे रहत, एको दिन खुलते ना है। हाँ, अब तो तबियत खराब हो, ले जा, ले जा, मर जाई आदमी। अब बगले अस्पताल रहा, मेंटेन ना तो हम जाके देव ले जाते हो। तब का बताई, तो ई ऐप कहाँ से पायो? एक जन से लोड कराएन है। हाँ। हाँ, अब ऐसे ऐसे दिखाई और सार के कबर खन दिया। अब की उन्हें नाई जीते खाए। तब भे सारी बना जात है अपन। हाँ। अब की जीत ले हैं तो कहो। मोछ फैला दिया, मोछ फैला दिया। वोट वोट अभी धरा है। हाँ, बस। ये मुहारे पर तो ठीक है, हाँ। मोहम्मद देव सार के हो, हमें बताओ, ये बरखा में कथरी टार टार परेशान हो जाए। सरियारी मनई को वोट दिया जाई, जे जाना जाई, जे काम करी। हम तो कही थे तू अब की खड़ा हो। के? तू। हमार पोजीशन कहाँ है भैया? अरे वो गरीब मनई हन हम। वही तो कहते सब दइन दे मुँहा देख के। मुँहा देख के का दे दे हैं रे, लंगड़ दुंगड़ हन। और वो जबर आदमी है, अब मरवाई दे चार आदमी लगवाए तब। अभी तो है कुछ। हाँ? परेशानी अपने सबके ऊपर है ना। हम नाई लड़ब भैया, ई है कि जतना बगदाए पाई सारे बगदाए दिए, अब जीते ना पावे बस। ना तो तू बता, तू कई जन का बतायो? बहुत जन का बताया। जैसे ना हुआ हो। चिरौजी के बताया है। वकर सारे ना, अबे तब की देखो रहा, तब की काव कहो रहा, तू ही कहो रहा। ना, अब की खूब कायदे भरिया है। कहो रहा कि वका वोट ना दियो, सनपात के गवर हा सार दूसर का बटनिया दाब धीर रहा। वो असल बात भड़ुआ है। हाँ। वका सारे का करे? हाँ। हरमियोग। और ब्लड प्रेशर का बताया दोनों परानी का। हाँ, वो तो नहीं। और उनसे ये बताया है कि अपने गाँव में सबसे जनाए दियो। तब हम हो अपने इलाका में सबका जनाई बे। अब अपने काका काकी बड़की अम्मा बस, बस। सबका फिर जनाई दो ना भैया। खाई पूरा, हम हो तो जाई थे लोड करे। बस, बस, बस। जाई थे, भूख लाग गई ना, खाए ली देखो। चलो ठीक। हाँ। ला बिगाड़ू भाई से बात कैली, जय गौवा वो मिली आई नहीं, सारे कहें कि मारो मुँहते नहीं आवत है प्रधानवा। हेलो। हाँ भैया। और हो बिगाड़ू भाई, का हाल है? ठीक है प्रधान, ठीक है भैया। अच्छा, अच्छा, तबियत ठीक रहत है? तबियत कहाँ ठीक है भाई, कुल खटका मारे डारत है, तबियतो नहीं सही रहत है, जर बुखार एम करियरे है भैया। अच्छा, अच्छा, तो चलो का हम दवाई करवाए दियब ना सरकरिया में, हाँ? नहीं, तू रहे दो भैया, अपन पैसा, अपन दवाई अपने घरे धरे रहो, हम अपन अपने हिसाब से कराए लेबे। अरे, तू काहे वह बतिया लेकर रिसियान हो भाई, हम तहार फायदा कराइब। अब प्रधान रिसिया वाली बतिया है भाई, अब का बताई, गरज लागत है तब तू याद करत हो, नहीं बीच में नहीं फोन करबो, चाहे बिगाड़ू मर जाए चाहे रहे। नहीं, नहीं, अब इस काम नहीं होई ना, हम ये सोचे ना, हाँ? हाँ। कि जैसे प्रधनिया ज्यादा दिन बचा नहीं है। अरे अब एक साल और बचा। तो यही कहत रहेन कि जैसे एक चक्कर चलो मौजवा में चक्कर मार ली। नहीं, तब तू अकेले चला जाओ ना भैया। नहीं ठिकाई ना बिगाड़ू, जैसे तब की सथवा रहो, अब की रहो। हाँ। आओ, यही खड़ा हन तोरे बगियो बहिरवा। अब जीव नाई कहत है मार जाए। नाई, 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 आओ तो बताइए, रिसियाओ ना, आओ, आओ, चली घूम आई घर घर। हाँ। हाँ, फिर ओकरे बाद चलो कहूँ दर दवाई ले लिहो, और न होई तो संझा वाला व्यवस्था कर दिया। चलो ठीक है, आओ, आओ, तो आओ। हाँ, तब वो हम ना आइबे तोरे घर अगला, हम यहीं खड़ा हन, तू यहीं आओ, बैठ के ऐसे निकर चली। कहाँ हो? अरे तोहरे गाँव बहिरवा बगिया के लगा हो रस्तवा। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, ठीक है, आओ। ठीक। इनके सबका ऐसे गांड मारी का करे का, दारू बिकाए वाले आदमी। प्रधनवा के ज्यादा लिविट लिविट ना करो। हाँ। जय राम बाबू, जय राम, जय राम, जय राम। और हो ब्लड प्रेशर का हाल है? ठीक है प्रधान, आपन बताओ, ऐसे बैठे। ठीक है, हमरो ठीक है। बैठो प्रधान। देखो, अरे, कौनो बात ना है, हम बैठा है। हम कहें जाए यार, घूम टहर आई, बहुत दिन के आए ना, आए ना गौवा में। नहीं, नहीं, बढ़िया, क्यों घूम लियो। हाँ। तो और सब हाल चाल बढ़िया है? अरे मजे में एकदम अच्छा कटत है हमार। तो ई तोहरे मेहरारू काहे चेहरवा गिरा गिरा लागत है हो? अरे, वो तो ना हाड़ा छेद दिस, वहीं खड़ी रही। हाँ। हमरे छेदिस, इनहू छेदिस। अच्छा, अच्छा। हाँ, तो मुड़वा है तो चूना लगाए दियो ना, और रिएक्शन करी, बस वो बदल जाए, दूसरा कंपाउंड लगाए ने, चूना पेट्रोल दोनों लगाए ने। ये हमरे मथवा में छेदिस, इनके वठवा में छेदिस। वठवा में तोरे हड़वे छेदिस कि कुछ और छेदिस? अरे हड़वे दोनों परानी के सथवे हो। ये हमें बचाए बांध के, बस इनहू छेद दिस, हमरे छेद दिस। अरे कहो करंट ना रहने मर जाते दोनों जने। अरे अब का करी भैया? हाँ। सामने के मरद देख पाई? असल में यह ना भैया, का बाबू? बतिया ई रहा कि से चुनौवा नकचाए गवा है। तो हम का करी बाबू? तू कर, अब फिर वही उल्टा जैसे भैया, एक साल बचा है। हाँ। तो वोटवा दिए के इतना सरियारी प्रधान कहाँ पैबो? ना, इतना सरियारी मिलबो ना करे, चाहे दिया बाती, चाहे फूल माला लेके हेरी तो ना जैसे मिले। तब की दोनों परानी सपोर्ट करे रहा, अच्छा। ऐसे अब क्यों कराओ? नहीं तो अब की हम सपोर्ट ना कर पाबे प्रधान जी। काहे ना कर पाबो? वैसे कुछ बात है। ना। अरे भुलाए गए भैया, तोरे मेहरारू का पायल ऊ साड़ी दे के गए ना। दिहो रहा। तब? 2 महीना बाद ऊ पता ही नहीं चला, गिलट रहा का रहा, लोहा रहा कि तामा रहा। अब की 10,000 रुपया नगद दे। हाँ, हाँ, ले लियो 10,000 ना। एक बात बताई प्रधान, हाँ। तू अपन 10,000 अपने जेबी में रखो, हमें नहीं चाहिए 10,000 रुपया। अरे यार, फालतू बात काहे करत हो भाई? नहीं, तू का लागत है, पैसा बिकाई थे हम? तो वैसे सपोर्ट करे हो। प्रधान पे तू ले लियो, वोटो नहीं दिया जी पैसा। नहीं, हमें बेईमानी नहीं करे के है, ज्यादा दिमाग ना लगाओ। का कुछ कहा थी हो? ये कहा थी हमहूँ नहीं चाहे एको रुपया। आय? हाँ। नहीं बाबू, ऐसा ना करो, वोटवा आपसे देहो, जिताई देहो यार। अब देखो प्रधान, मुंह ना खोलवाओ, हमारे का बताई दी थे हम। का ना मुंह खोलवाई? पूरे चुनाव में 5 साल तक तू रहो प्रधान। हाँ। कई काम करवाई हो तू? काम तो बहुत करवाएन भाई। कहाँ करवा? पोखरा खोदा, बजट आओ पूरा खाई गयो 9 लाख रुपया, हमें चूतिया बनाओ तो का? क्या कहा था पोखरा खोदे का आए रहा भैया? तू कैसे जान पाए बाबू? कैसे जान पाए? हाँ। एपिसोड देखे ना तब जान पाए ना भैया। अच्छा, अच्छा, कौनो एप्स होई? हाँ, सही कहा। कौन एप्स है हो? अब अरे भैया, पूरे मौजवा के मनइवा एप्स के नौवा जानत बाटे। का नाम है? ई ग्राम स्वराज एप्स हुए। अच्छा। हाँ। ये कौन? मतलब पूरा बजट दिखावत है, जहाँ मन कहे जहाँ देख लो, कितना प्रधान निकारिन का, किहिन कहाँ बनवाइन का, सब कुछ हम दिखावत है। कहो बिगाड़ू, ई के बतावा हो ई ग्राम स्वराज? भगवान जाने के बतावा, हम का पता, जाहिल आदमी। और जब से ओका जान पाए रहे ना प्रधान। आए 4 साल होई गवा, 5 साल, अब तो क्यों नहीं जान पाओ, रात के जान गए। हमरे गौवा में है आरसीसी रोड के वो मतलब बजट पास भवा का खाए लियो बनवायो। हाँ। अरे वो गलत बताओ तुम भाई। पक्की नाली पास भा बनवायो प्रधान हो। एक बात हमार सुन लियो, अगर दोबारा हमरे मुहारे पे आए गयो ना, तो कुकुरन घती तुका भगाई हम। अरे यार। अरे प्रधान हुआ सम्मानित। अरे यार, बिगाड़ू को लेकर जाता सम्मानित प्रधान बहुत देखेन यार, बेईमानो दोगला पता नहीं कहाँ बैठा रहा। ई बिगड़ुआ, ई बताओ रे, ई कैसे, ई कुल का हुआ था? अब हम्मे का पता का हुआ था भाई, जहाँ तू जहाँ हम। तो ना देबो भैया वोट वापसी? भैया, हम एक वोट ना दे पाए, तीन वोट हमरे पास है, एको वोट नहीं तुमका मिली। अच्छा, तो अपने दुलहिन खाली दे दे नहीं। हमरे दुलहिन तो और ना दे, आएगा चुप, चोरी लुका में दे दिन तो इनका तमचिया बहाई के मिला के खेत के नहरे का दिन का। ना, हम ना वोट दे, तू पायल बड़क के मोट कर दिया। ना, हमें पायल नहीं चाहिए तोहार। वो बिकाऊ हमरे सब ना आए हैं प्रधान, जे बिकाए जाओ खरीदो जका। ए बिगाड़ू। हाँ? चलो भैया, ये टेढ़ बोलत है, आप चलिए दूसरे घर यार। जाओ तू, चलो। ये पूरे मौजों में तू ना कहाँ, जहाँ जहाँ ना भगा दो तो कहो हम, तू हमसे। अरे, दो जने ना देबो तो जितबे ना करब, बड़ क्या है, अरे, तो जा जीत लियो, के तो देखो ही लागे। कुकुर काटे है सब अपने मोहारा पर से तोहरे घर भगाई भाई। अरे, अब का बताओ? चलो, जाओ, जाओ। देखी तो। हाँ, जाओ, जाओ, गाड़ी खड़ी रह जाओ। हाँ। चिरौजी जयराम हो भैया। और हो चिरौजी भाई, का हाल है? ठीक है प्रधान जी, और का हाल है? बहुत बढ़िया है, अपने बताओ। का बिगाड़ू भैया, का हाल है? ठीक है, ठीक है। अरे हम कहन कि जाई मौजवा में घूम ली। हाँ। कैसे चुनौवा में नकचान तो भैया? ये अभी है बचा है 10-11 महीना बाकी है। हाँ। तो हम कहन जैसे जाई तोहरे सबसे मिल ली, ना कहो कि जैसे प्रधान बिचवा में ना आया आवत है, कि ना हो? सही है, और का? तब? और हर प्रधान जात आवत है। सभे जात आवत है। हाँ। तब जैसे भैया तब की सब फुल सपोर्ट किया हो रहा, ऐसे घर भर अब की सपोर्ट करो, दियो वोट और देवाओ। तब की तो दिहन ना भैया, हाँ। लेकिन कुछ कह के गयो रहा। का कहे? ऐसी देखो पहले, हमरे गोरवन का देखो। हाँ। कहाँ बानी? कहाँ छपरक तेरे और कहाँ? और का कह के गयो रहा? का कहना हो बिगाड़ू, तू तो रसता कुछ कहना। जल्दी, कुछ, कुछ। इतना जल्दी ना भुलाओ भैया, कहो रहा तार छपरा अब ना रह जाई, बस चुनाव खाली जीता दियो। हाँ। तब का हो जाई? पल्ली के पैसा दे दियो, होतान लिए। पल्ली लेबो, हलो पैसा लियो। दे दियो। अरे यार, बिगाड़ू को मैं बात कर सकत, पल्ली धरे को तम पल्ली ना पड़े ना सुनो, हम तान दी। बताइत है। तब का तनबो तू? हमार बतिया सुनो, ज्यादा आप चिल्लाओ ना। अब की जिताओ, सपोर्ट करो, तुम्हें कॉलोनी दवाई दी था। तब की है बतिया कह के गौरा भैया? अरे तो जैसे बजटिया में है ना, ओमा योजना आवा तो कहाँ दवाई दी हो? सही है, सही कुछ है। खुद ही इनके ना दवाई पाए। तब तमाम खर्चा प्रधानिया में लागत है। अरे लागत है यार, तो हम सबका कुछ मिले के चाहिए, वोट दिया जाता है कि वैसे खिलौना दिया जाता है हमरे? अरे तो सभे वोट दिए थे, भड़को ना। ना तब से वोटवा दियो। हाँ। और ई का हो? का हो? ई ग्राम स्वराज। हाँ। हाँ, तो ये का? तहार पूरा डिटेलवा बतावत है, कौन कौन कारनामा क्या वो किया है? झूठा बतावत है यार। फर्जी, फर्जी। सार बताए दी, चाहे जाओ, चाहे ये ए, हे, पता नहीं प्रधान कौन वाला या कंफ्यूज ना करे बिगाड़ू से। एकरे बारे में तहार किया करावा, पूरा यह एप्लीकेशन कौन सा है। बताए, नाव बताओ, ये का एप्स के बतावा। काहे केहू नाम बताई हम? यार, आज तक इतना दिन होई गए, क्यों नाहीं जान पाओ, ई कौन मेर जहाँ महारोप जाओ, सब कहा थे। एक बात बता दी, पहले सुनो। या तो मोबाइल खूब पढ़ा लिखा है, कौनो मेर। अब डिजिटल इंडिया होइ गए। हाँ। अब जवन चाहो सब ही घरे बैठे देख सकत हो। अब केहू तू चूतिया उतिया ना बना पे, वो प्रधान का जाने रहो। लेकिन तू अनपढ़, गंवार, जाहिल, भड़ुआ, तुहे कौन पता रहा यार? चाहे जाहिल होई, चाहे भड़ुआ होई, चाहे जवन होई, लेकिन इतना हम पढ़े लिखे जानित है, समझो। ई भड़ुआ के का कहा जात है प्रधान? अरे ऐसे कहा जात है, नाहीं ठीक आदमी रहते तो कहा जात है। लेकिन सुनो का कुल हटाओ, तो चलो ठीक है, हटाओ। वोटवा अबकी दिहो भैया, हाथ जोड़े। हम ना दे तोका वोट। ई काहे? मने हमार घर नहीं बनवाइस, हमरे पानी पिए का जिला पंचायत अगर वो नल ना लगवा दे तो हम पानी बिना मर जाई। तो सनपाता तू काहे हो भाई, वही मेर के बात करो, काहे हैदास हैदास बोलत हो? तो अभी तक यक्को काम ना हमार करवायो है। अच्छा, अबकी दे दियो, हो जाई काम। ई नला जिला पंचायत लगवाए दी ना। हाँ, का तो हमहू जानित है। वका बतावे के चाही सारे कहीं लायक हमरे ग्राम सभा में काहे लगाई दी। अरे तो उन्हों तो हक होत है भाई। नहीं तो हमार बेइज्जती होत है ना। बोलैया का कनफुसकी करत हो? कुछो नाहीं कही थे, कही थे कि जैसे नला लागत तो कल फिर से जांच करवा दी, पानी वानी तो नाहीं गलत आवत है। तू कुछ ना जांच करवाओ, हमरे यहाँ आते विधायक आवत है, यही नल के पानी पियत है, यही नल के जिला पंचायतो पियत है, और तू कुछ नाहीं करवाओ। आज के बाद हमें द्वारे भैया दिखाए ना पड़े, ठीक ना हुई। बालू वालू आवत हो तो सही करा दे प्रधान। हम बालू आवे और चाहे माटी आवे और चाहे गोबर आवे, खाए लेबो, पी लेबो। खाए लिया, पी लिया। हाँ। लेकिन ये प्रधान का हमरे घरे नहीं जरूरत है, हम ना देबन नहीं वोट। बताओ, 4, 4.5 साल बीत गए और ये झूठाई और मक्कारी करत करत इनका आज नहीं भैया काल करवा दे, काल नहीं परसों करवा दिया। चलो चली, गर्मी है ना, नहीं, उनका दिमाग सनका है। अच्छा, हाँ, बाद में ठंडा ही है। क्या बोला थे तुम सारे हो? चूतिया समझ ली। कहो बिगाड़ू। प्रधान, मामला आपके बहुत गड़बड़ दिखात है भाई। वही तो हम कही थे कि आखिर ई ग्राम स्वराज एप्लीकेशनवा कौन बताइस भाई? पता नहीं कौन बताइस। अब जान नहीं पावत हो, कुल कमो जौन करवाए पूरा डिटेल है। हाँ। अब वो देखत हो कि फला काम भवा है, अब पैसवा निकरा हो कमवा भाई। यह मतलब तब्बे पब्लिक भड़का है, मेन पॉइंट यही है बस। तो ये तो यार रुझान अब से हमार गलत दिखाई पड़त है, देखो तो चश्मा उश्मा गिरा जात है। रुझान नहीं, हमार तो मन कहत है प्रधान कि अब की कोई बचाए न पाई हारे से। लेकिन ये बताइस कौन भाई, जागरूक कौन किहिस? अब के जानी के किन, काव तू हमसे खोद खोद पूछत हो भाई, हम्मे का पता ओकरे बारे में, जाहिल तो मिला उल्टा बोल दीन, अब तीसरा जे मनई नहीं कहत जाई का। तो कौन मेर मन कही? अब जाबो वो भगाई दी अपने मोहारा पर छी, हम तो कही थे लौट चलो घरे। लौट अब ना चलो, देख ली के जाने दुइये मिला जानत हुए तो। इहो बात सही है। हाँ, तो चलो वहाँ और का ना पता हुआ है। हाँ, आओ चलो, मिल ली तो। चलो। गोबरे बाबू। गोबरा, मने गर्मी में तोहरे गर्मी नाहीं लागत है, घर में घुसरा रहत हर घरी। और का हाल है हो? अब यहाँ तनी भर बना है, वहाँ लागत है रहा, इतना है देखे। नहीं, नहीं, बना है तो हम रहा भरे तो है, कौन टेंशन है वो? हाँ, हाँ, चार मंजिला खड़ा है ना, कौन टेंशन, कौन भाई? ना, जैसे हम कहन ना भैया, हाँ। कि चुनौवा नकचान है, हाँ, हाँ। तो जाई अपन जनता जनार्दन से मिल ली। बहुत नीक कियो भाई यार। नहीं तो दोबारा जब आओ ना, तब का कहते कि 5 साल हो गए, महारो मुँहते ना आज वोट मांगे आए हो। मतलब सही है, बिचो बिचो मावा करो, हाँ। तो आदमी के दिमाग में हाँ, याद रहत है। याद रहत है ना। 4 साल तो लौड़ा ना आए ही। हाँ। अब जब निरात है तब यहाँ आए वोट मांगे। अरे भैया, 6-7 महीने हो गए, एक चक्कर ऐसे देवा गए ना, कहना जय राम जी, गए नहीं रहा। तीर मार दियो रहा। अरे तो और का करी हर भाई? प्रधान ऐसे करत है भैया, गोबरे। अरे सेक्रेटरी करत थे। अच्छा, अच्छा। हाँ। तो का अब मैटर का है बताओ, ये का? मैटर ये है कि जैसे अगले सलिया जब प्रधनिया आए रहा, तब पल भर सब सपोर्ट करे रहा, अपनो दिहो सबका देवायो। हाँ। ऐसे अब की करो भैया। अच्छा प्रधान जी, कितना तो यार लड़चट्टा हो। तोरे या शर्म नाहीं लाग, मुँह उठा के चलायो। ई कौन बात हो? लड़चट्टा कौन शब्द हुए? इतना काव कह गए, कह रहे तब की भूल गए हो? का बतिया? कह के गए? वाह। भाई अश्लील ना बोल, बेइज्जत ना कर हमरे चमचा के सामने। अश्लील का? तू वहाँ मारे वाला तू काम करत हो बस। हाँ, लड़का हो, लड़का घर रहो। लड़का का चाहते यार, वहाँ गाड़ मारे तुला है, लड़का बताओ तो। का करी नहीं, देखा ना हो कुल। यहाँ एक ठो है ना, तो कुरिया देखत हो। बतिया काहे ते भड़का ही। का सुनबो? जिताओ तहिका हम लोहिया आवास योजना पास कराई देब रे। लोहिया ना तो लान पास कराई देबो हमार। हम जाने थे तू कितना कौने लायक हो। अब बताओ, हम जब कही थे यार योजना पास कराई दिया, तब वो नहीं मानत। यह मेर हम कुकुर भाई ना देखेन कि बताओ, 4 साल मुहारे मुँहते ना आई, और जब हमार गर्ज लागे तब हे भैया, बताओ यार, वोट दे दिया। कहा थे तोरे का कही प्रधान, कुछ कहत नाई उचित बनत है। मने पूरे मौजे में इतना इतना काम कराई दे, तोहे ना कौन काम कराई रे? कौन काम कराई? मार बैठा बब्बा। लालच प्रधान हो तो का से अरे प्रधान होई, केस कर देहैं, जेल चला जाबो, जिंदगी झांट होइ जाई तोहार। कोटेदार के मोहरवा तक सीधा खड़ंजा हम लगवाए देने बाबू। हमरे मोहरवा देखो का करे हो कुल, ऐसी गांठ गांठ भर पानी भरा रहत है। ऊ तो करवाए देबे। करवाए देबे। होइ जाए आपके प्रधानी में खटका। का हो जाए यार, पूरा पैसा निकाल निकाल। कोटेदार यहाँ जरूरी रहा, राशन पानी लग जा रहे तो बूड़ जात रहे। मतलब तो उनके मेर मोहरवे से और हुआँ पक्किया पर आरसीसी मिलाए दी। हाँ, सदनवा बात जा रहा ना। पैसा वैसे लेके चला हो, चाहे यहाँ बानर बन के गिरिन जाओ, लाड़े तीन हो जाओ, वो मंजूर है। तू बताओ, करेउ का यार, उतना पैसा निकाल निकाल खाए लेहो, करेउ का? कहाँ पैसा निकाले ने भैया, कवन प्रूफ है तोरे लगे बाबू? कवन प्रूफ है, कवन प्रूफ है? देखाएंगे तो हैं। का देखेबो? ई का हुआ? ई ग्राम स्वराज। बताई मतलब, अंदर बताई कुल कि अब समझ गए कुछ? ई कहो, ई कुल का हुआ था यार? ई ग्राम स्वराज जो है कुल देखावत है। नहीं, ई सब जान के पूरा ग्राम सभा हम में जाता ये सोचत है, हम ही खाली पढ़ा लिखा ना और सब गाँव भर लड़चट्टा है। का मतलब यह तो है? यस ना करो बाबू, मैं सब फर्जी है बाबू। फर्जी का हो यार? वाह। 9 लाख में ताल मार के निकाले, वहीं से जाओ, हग्गे बुरचोदी गिर पड़ो वहीं। लाड़े तीन हो जाओ। दो चक्कर हम गिरे नहीं यार, वहीं घूमा बूड़ गए। कवन सार बताए दीस, हमरे कुछ समझ में ना आवत है यार। बतावे वाला बहुत हरामी आदमी होई कौनो। वह तो कही था, अगर का यार, जूता मारी हम भाई। हाँ। चाचा तो बकचोदी का करे हो यार, तू ही बता गए हो, वहाँ बताओ। क्या बतावा है? ये नहीं बताइन है यार। वाह। तू बताए हो? तब काहे ना बताई? हम ही बताएन है। जाओ, जौन करे खोए कह लियो। तू इतना बड़ा दोगला निकल रहा है, तू काहे बताई दियो? तू काहे ना हमारा आवास वापस करायो? तो तुम्हें हम कहना कि अगले साल पास कराई दे, तो तू जा पूरे गाँव में ढिढोरा पीट डारे। हाँ, पीट डारे। अगले साल हमें नहीं चाहिए। तब तो कही थे जहाँ जाओ, ई स्वराज, ई स्वराज। ना, हाँ। तो जौन करमा करे तो वहाँ लिखा ना रही, बड़का लड़ो बना, हाँ। तो सारे ते काहे बताई तेरे? काहे ना बताई? कुत्ता कमीना सारे। अगला। हम नहीं करे ना। तू खा लिया हो। सारा गलती सेक्रेटरी का है, सेक्रेटरी साहब। कौन गलती है? प्रधान चाहिए तब चार आदमी बुलाई लियो सबका, वो सेक्रेटरी पूछाई दी हमारे गलती नहीं। इनके मोहरवा लिया हाँ, तो ब्लड प्रेशर बुलाओ। सुन ले, हे, हाँ, हम बुलाई सेक्रेटरी बुलाओ ही लागे। हम ब्लड प्रेशर बुलाओ, हाँ। और सबका बुलाओ, हाँ। सामने हम पूछाई दी थे सेक्रेटरी। हाँ, पूछाओ। कि हमारी गलती ना है। चलो, जे हम ना बुलाई, वो सन पता है साहब। रह दो का सारे को, हाँ। हमेशा सन पता रहता है। हम खाली ओका बुलाओ, ब्लड प्रेशर का, हाँ। हेलो, हाँ, ब्लड प्रेशर भाई, भाई, लड़चट्टा हमरे मोहरो पावा है। हाँ, हाँ, जौन तोहरे गवा रहा। आओ। वो सार जवन काम किया हो ना तुम्हें, हम जवन में लटाई लटाई मारब अभी हमरे पास प्रधान कुछ नहीं कर प्रधान हमार। एक बात जाने रहे हो, हम ग्राम सभा सोझवा ले गए। बुलाओ, ये उन्हें बुलाओ, हाँ। सेक्रेटरी के यार। जे का प्रधानी तो देखा। हेलो, हाँ सेक्रेटरी साहब, उ तनी भर चलाओ तो अकील कटवा के जौन बहिरवा घरा बनाना है, यही चलाओ तो काम रहा बाबू, तनी भर आओ तो। अरे जहाँ गिर पड़े रहे तब की बरखवा मा। नहीं, हाँ, हाँ, वही बगलिए वाले। हाँ, आओ। बताओ, यही मेयर। आवत ही। कहाँ पे बिगाड़ू? मारे को उतारू है मैं। काहे हो? हाँ, क्या होता तू कहाँ बता? ये अपना दोगला सार, ये बताई से सबसे यार। तो हम लोग तो बताई ना। हाँ। तो हमार नहीं गलती है बाबू, सारा गलती सेक्रेटरी का है। अरे, तोहार गलती है वहाँ। जे नेक काम करे, वो मुँह मा मूता जाए। हाँ। प्रधान इज्जत से हमार सेक्रेटरी बुलवा लियो, और नहीं अब्बे, तू ही अब्बे इतना मार मारा जाबो ना कि रुई हो जाई तो हटई यहाँ। एक बात जाने बाद में देखा। का हो प्रधान, का होई? कहाँ रहे हो साहब? फोनवा तो ही केहो रहा, कहाँ रहन का? असल में बात ई रहा ना हाँ। कि जवन प्ले स्टोरवा पे यहाँ ई ग्राम स्वराज हाँ, हाँ। एप्लीकेशनवा है, वो का ये सब डाउनलोड कर लिहिन। हाँ। अब ओमा देख लिहिन कि कितना कितना बजट निकरा है और समनवा कितना काम करा गया है। हाँ। तब यही कहा थे कि हम नाई कमवा करवाए नहीं। तब तुही तो नाई कह रहा, तुही तो कह रहा कि जैसे का निकाल लियो ना करो। ये पूरा रुपयवा ग्राम सभवा का, ये जौन तालाब के आवा, नल के आवा, और सब रोड वोड के आवा, ये रुपयवा के खावा? यही खाइन। हम खाए नहीं, तोर दिमाग खराब है। तब के खावा हो? पूरा रुपया तू ही खाए हो। अरे सेक्रेटरी साहब, तू मर जाबो, झूठ ना बोलो। हम सैनिया कह के देत रहे ने, कहत रहे वहाँ खड़ंजा लगवा के, वहाँ पोखरा खोदावे के, वहाँ नाली बनवावे के। सारा सब अरे चटवा दाबा, अरे हम मर जाबो, मान लियो भाई, जो भाई, हाँ, हम कैसे कह दिया? वो कहिए तो सेक्रेटरी को फंसाई हम। हम कैसे कह दी हम होई? हाँ, उन्हों को पर्दा दायर हो जाई। अरे तू सरकारी आदमी हुआ भाई, हमें वोट एक बात है। हाँ, नौकरी चली जाए ना हमार। नहीं जाए, हम बचाए ले, हमार बहुत दूर तक पहुँचे भाई। 5 साल में बदल जाए तो ओकरे बाद हम तो हमेशा चले जाए। पुलिस भाई अगर अनलीगल काम करी है तो उन्हों के ऊपर कोई है, हमरे आगे बढ़ जा भाई। चाचा, सुना है, हमार बात सुना। हाँ। हमें नौकरी नहीं लौड़ी मिलाओगे, ठीक है? फिट बात ये 5 साल रही है, ओकरे बाद चला जाई है। क्या मतलब? तो ये बात यहो जान ले सेक्रेटरी, तू हूँ मिला रहे, ओकर हम जांच अब का बताई, करवाई। हाँ, तो करवाओ जौन करवाओ। का करवाओ, जाओ जौन करवाओगे तो करवाई लियो। आरटीआई है पहला नंबर इनके ऊपर, अब जल्दी है, बहुत जल्दी है हुए आरटीआई। और ये जइहें जियल। यक्को ऐसन योजना नहीं बचा है जो नहीं दिहन ना होई, तो पूरा ई सार हमें बेइज्जत कर दी सारा। ई सार हमें बेइज्जत कर दी सारा। ना, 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 मारो ना, मारो ना यार। प्रधान बना तो सर, मोहल्ले बताओ तो। बहुत सारे ऐसे जब हाँ? एकरे खिलाफ तो इलेक्शन लड़ो, तुमका हाँ, हम लड़ाबा। जा सारे, जा बाहर सर, चोरी लगाओ था हमें फोकट के। जा सारे। हम मोहम्मद देख रहे सारे। रहे जो नहीं, मोहम्मद नहीं। का करे मुझको।